देखी तो। जल्दी ले आओ भाई, तू सब बहुत समय खराब कर अरे भैया, देखा, खरीदे के हा, तनिक समय लगबे करत है। अरे समय लागत है, एक के दुआरे हमका दोपहर में होइ जाए, तब तो हमार काम होइ गया। अरे बिट्टी के पापा, मछरी उछरी अब खाए पिए खाइए ना, ना तू बेच दिया। ऑफर आ गया है, कंपनी का प्रचार है, आप लोगों का फायदा। नए बर्तन दो, नए बर्तन लो, पुराने बर्तन दो, नए बर्तन से पुराने बर्तन बदल लो। चलो, नए कंपनी का प्रचार है, आप लोगों का फायदा है। अभी खटिया पर से उठ रहे हो, चलो ले लो, ले लो। आप लोगों का फायदा, प्रचार है, आप लोगों का फायदा है। कैसे देता है भैया? अरे, पुराने बर्तन ले आओ, नए बर्तन ले जाओ। देख ले बर्तन में पहले। अरे देखा, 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 देख ले बर्तन, देख लिया, नए बर्तन है। अरे बर्तन सब ठीक है, कंपनी का प्रचार है, पब्लिक का फायदा है। हाँ भैया, बर्तन में ठीक दिखाता है। ज्यादा टाइम ना है हमरे पास, जल्दी ले खोल ले ना, चलिए तो हम पूरा गाँव घूम ले होई। चलो ठीक है भैया, यही बिट्टी पापा से अपने पूछ ले। हाँ, पूछ गया बा जल्दी, हमरे पास टाइम ना है, जल्दी, बहुत जल्दी करा। भाई ले खोल ना तो चली दूसरे गाँव, एक जगह है, इसे काम थोड़ा चले। ए बिट्टी के पापा। का भा? का भा? बर्तन वाले आए हैं, बर्तन खरीदे के है। अरे तोहका बर्तन के कमी है, इतना बर्तन है तबो? हाँ, बहुत बढ़िया था, गोला गोला है, लई ले। पुरान बर्तन ढेर धरा है, पुरान दई के नवा लई ले। पुरान दई के? हाँ। पुरान से बदलत, हाँ? हाँ। अरे पुरान दे, नवा ल्या। कहो। हाँ, देखे को जल्दी आवा ना, हमारे पास टाइम ना है। अच्छा, अच्छा, रुका, रुका। आधा घंटा ते मारे, रुका नहीं, आधा घंटा तू। रुका रहा, आवत है यार, हड़बड़ा ना। हड़बड़ा का है, तोका तो अपने सही ऑफर है यार, तो। घूमे का है। कैसे है भैया? ठीक ठाक है? फूटे फाटे? सब सामने यहाँ अब जवन अरे बाजन कंपनियां जो है बेईमानी करत है। जवन का सामान यूज किया जाए तो टूटत है अबे। कैसे देता है यार, नवा दे के पुरान लेता है। और का, कंपनी का प्रचार आता है, पब्लिक का सही, सही ना तो भाई भैया। अरे राजू, सही ना आदमी तो ऐसा का करे, हम गटई के फार फार चल रहा थे, हम पागल हो गए हैं। नहीं तो ठीक है। चलो नंबर उम्बर उनका ले लिया, जब फूटे फाटे तो उनका बुलावा जाए। हाँ, अरे ठीक है। बर्तन फूटा था सब का है बहन, चाहे जवन लेबू वो फूट जाए, लेकिन इतना जल्दी ना फूटे। नाही भैया, बाजन कंपनी सही रहा थी। हाँ, हाँ, गाड़ी टाटा कंपनी आता है। बर्तनवा तो बढ़िया बा, और कहाँ, कैसा से बदला जाए? और पुरान बर्तन धरे हैं। कहाँ है? हाँ, धरे। जा लाओ फिर, जा लाओ, बदल ले जाए। कहे बिट्टी पापा, धरे रहे ही ढेर बटोर के। देखी तो। जल्दी ले आओ भाई, तू सब बहुत समय खराब कर अरे भैया, देखा, खरीदे के हा, तनिक समय लगबे करत है। अरे समय लागत है, एक के दुआरे हमका दोपहर में होइ जाए, तब तो हमार काम होइ गया। अरे बिट्टी के पापा, मछरी उछरी अब खाए पिए खाइए ना, ना तू बेच दिया। खाया का होए अभी सब धई के, जब खावा पिया जाबे ना करे मछरी उछरी तो बेच दिया। नवा नवा नीक नीक भाई बर्तन लेके आ, नवा कंपनी के अच्छा से। चला ठीक है, ले ले, ले ले। जल्दी आवा भाई, जल्दी आवा। देखा इतना बात है मेरे पास, इतने तो आ सब आई है। अरे सब आई जाए, जवन आए तवन आए, ओका अपनी जगह है, लेकिन एक शर्त और ये है भाई। हाँ, हाँ। नियम हो, कौनो सामान हो या कौनो कंपनी कुछ नियम ये लागू करत है। सामान जौन लई लेबे, ओका वापस न करब। हम वापस करब, हम खुदे ना हाँ, तो बस उहै, बस लाओ फिर, लाओ सामान सब धरी, कितना है देखी। अरे है सात आठ ठो। ढेर है भैया। अरे ठीक है। वजनई कई के चाही, देख लिया। वजनई ना करब, बस बदलावना पड़ता है ना। हाँ, बदले ना। हो गया, बड़को, बड़को गिराओ। कै ठिया हो? अरे चार पाँच ही है। चलो ठीक है, ले पकड़ा। अच्छा, एक आध घेटइया में देते हैं ना। ये मछुआ बढ़िया, बढ़िया है। डाली का? आ गया तो डाल ले। आ गया। ए बिट्टी के पापा, डलियो ले हैं यहाँ भाई। अरे देखा, एका ले डली तक ना। चला। एका हो। का? अरे एका नवा बर्तन देही पाँच चार ठवर, एका रेट दूसर है, एका लेबे, एका जान ला 100 रुपया बा, एका 250 है, 80 रुपया एकै बाटे, 150 एकै बा, 50 रुपया एकै है। ई कीमतवा बा जो का बदलत है। अबर का तू जानता है, हम मोरे में पैदा ही, ई चार ठी बर्तन नवा देहे, तू पुरान देहे रहा, एनहन जवन है, नाहीं भाई, नाहीं, गलत काम है। गलत काम ना है, इही के मारा पहले तोसे बताए देहे कि जवन कहीं ले लेब, ओका देब ना, बदली ना, नाहीं बिट्टी पापा, बेईमानी करे लागेन, बेईमानी करे बेईमानी वाली बात ना है, हम साफ बात बतावत है भाई। भाई, मेरा लबर लबर ज्यादा करा तू। जानता है? बिना सोचे समझे पुरान बर्तन देहे, यहाँ तो नवा बर्तन देहे, चार ठवर। अरे भैया, तो हम तो इतना बर्तन दे, तू तो चिम्मच दे दे बस, ऐसे कैसे होत है? चार ठे चम्मच पे हम एक ना कहे कि एक भगोला देब, टाठी देब और तसरी देब, हम कहे नवा बर्तन देबे, पुरान बर्तन लेबे। तो पुरान बर्तन जानता है? लड़ाई करी सबसे। लड़ाई का एक मारा हम पहले साफ साफ बताए दिन भाई। हाँ, ठीक है, अभी जाता है। अगर भाई एकर लेक होए, तो लबई हो ले लिया। नहीं, नहीं, हाँ? वो तो भाई, भाई जाता। चलो ठीक है। ओकर कहा रहे ना? अरे बिट्टी पापा, हम ना जानत रहे फंसाए देइहैं इतना। फंसावे वाली बात ना है, सब साफ साफ बताए दिन भाई, तो ओकरे आगे नवा नवा देबे, पुरान लेब बर्तन, नवा दे, हाँ। तो नवा बर्तन तो दे। तो चिम्मच हटाए देहे हैं, इतना बर्तन हमार लइ गए। अब ऐसे फेरी वाले के चक्कर में न पड़े के चाही। देखे भाई। ले चला, यही से बनवा खा। जौन रखा रहा है, वो सब नाश कर धो ले जाएंगे। का कर बिट्टी पापा, हम जानत रहे हुए भगोलवा गोलवा देंगे, टठिया वठिया। हाँ, ढेर के देखो, लालच में पड़ गयो। हाँ, सही कहत है। लालच में ना पड़े के चाही, कौनो चीज। बहुत मनई ढट्ठे वाले ऐसे आए। मतलब फेरी वाले आवे तो सोच समझ लेवा करा। हम कहे का बात में से चिल्ला दिया खलवा से। का करी बिट्टी पापा, हमके ले ली ना। ना, हमका अब जाके लाऊ नैहरे से, जानती है? हाँ, जा तो है ये लाओ। उतना बर्तन लाग दियो ना, ठीक है, अब बंद करो। लेके चला गए बेईमानी कई के। ना, तो तू ज्यादा होशियार बनत रहू ना। सही बात अगला पहले कह दे कि वापसी ना होए, नवा बर्तन देत हैं, पुरान बर्तन लेत हैं। अभी नवा बर्तन में छोट बड़ा के बात तो भय ना है। आपकी यही है तो वह हम चूतिया उनका बनाए दिए पापा। अरे हाँ, बल्टी उल्टी फुटाई उठाई, वह दई दे, पेग न लगाए के, तरे से कह देब ले भैया। उतना बर्तन हमका लायक दियो, बस हम कुछ जानित ना। समझियो? हाँ? ओका हम खरीद के ला रहे पंजाब से। चलो ठीक है, हाँ। नैहरे जाब तो लाओ। हाँ, नैहरे से जाके लेके आवो। हम सुमार दस्ती। देखा भाई, हमका भन भना जी। अब जौन हो रहा, तौन होइ गया। लेके चला गया, चला गया ना, पाव ना रहे, गार्जियन के ना रहा, और ये जैसे उन्हन बीचे निकरा रहन पायल बदले वाले, ढेर जनी पायलो बदले रही। अरे बिट्टी पापा पायलो बदले रहे। हाँ, ऐसे बदले रहे तब तो पता लागत ना है। सोना चांदी इतना महंग होइ गया है। हमके जाए के रहन हुआ नैहरवा, हमके जौन है बदल ले। ऐसे बदल लेबो तो सब लोप होइए। देखाई बिट्टी पापा पहले चोराई के धरे रहे, लेकिन देख मारा बताए ना, हमके बिगड़ी है। हाँ, तो वो ऐसन दाई का हुई है, गिलंटे फिलंटे का। चलिए, नहीं, वो तो चमकत है। लाओ देखी। बिगड़ा जिन बिट्टी पापा, हाँ? लावा देखी, बिगड़े के बतिये ना है यार, देखा, भजाए बाटी। चांदी के पायल 10 तोला के रहा है, इनका दे दिए थे गिलंटे के पायल। इहो नकली है बिट्टी पापा। और का, तोहका असली दे बाटे ना। फेरी वाले ऐसे न उबे करा थे ना। भजाए हल्या। एका 100-200 रुपया के न लेंगे सोनार। तो कहीं चनिया के या उसी जे नवा लाई ले आई। हाँ, तो देखत है। का जनी का होइ गया है, सब हमार बेईमानी करे वाले हमका मिल जात हैं, झूठ बोले वाले, लूटे वाले। हम आवेन के ना चाही, जब सोनार बाटेन तो सोनार किहाँ जाए के चाही, हियाँ फेरी वाले से लेत या। हम कहे बिट्टी पापा भाई बिगड़िए लावे से अच्छा खरीद ले हम ही। भले आए, भले आए, बिना पूछे काम करबो तो ऐसे होए। चला, धरा।